मिनकू। मिनकू? अरे यार, हमार नाव झिनकू है हो। अरे यार, जो भी हो, सुनो मुद्दे की बात। नीयत के करिया मनइन के ना चश्मा और फेयरन लवली नाई सुधार सकत है, समझो कि नाई? तोहार दिमाग खराब होइ गा है। आय, ई काव? ई काव नाई, तू हमही के सुनावत हो, हम कुल जानित है, समझो कि नाई? फुलगेना, तू जौने समझ जाओ। कल्लू, तुहसे प्यार है, यही लिए तुहे कुछ कहित नाई है, नाई तो धारा 370 लगवाइत और जिंदगी भर जेल कटाइत। हाँ, तो तुहू सुन लियो फुलगेना, प्यार है यही लिए तुहे नाई कुछ करवाइत है तुहसे, नाई तो अपने घरे बर्तन मजवाइत तुहसे। हाँ, तब का? हमसे इतना नफरत काहे हो ए फुलगेना? तू बदल गा हो, तू पहिले जैसन नाई रहि गयो। अरे यस ना कहो फुलगेना, हम उहे कल्लू होई, तोहरे कल्लू होई। और ए फुलगेना, हम आज भी तोहार तस्वीर इतना ध्यान से देखित है ना कि उतना ध्यान से पंचर वाला पंचर के नाई देखत होई हो। तू हो बवाली 420। कह लियो, कह लियो, ए फुलगेना, तोहरे राज है, कह लियो। अरे भाई, तू ना कहबू तब के कही? तोहरे लड़के बच्चे कहिहैं? कल्लू, हम्मे तोहरे ऊपर भरोसा नाई है। अरे फुलगेना, भरोसा करो, जानियो कि नाई, तू अबहिन जानत नाई हो, हम तुहे इतना याद करित है ना, इतना याद करित है कि वतना अगर किताब याद करे होइत ना तो हम यूपीएससी, नीट, जेईई कुल टॉप कइ दिहे होइत। वाह वाह कल्लू भाई वाह, यही बात पे एक ठो शायरी याद आई है। मंजिल क्या है, रास्ता क्या है, मंजिल क्या है, रास्ता क्या है, हौसला हो तो फासला क्या है। हियाँ सरऊ करेजा बरा जात है, तुहे शायरी सूझा है। अरे फुलगेना, यकीन करो, विश्वास करो, हम तोहरे प्यार में इतना गिर गए रहे ना कि हमरे आगे के दुइ ठो दांत टूट गए रहा। नाई नाई, तू हमार बहुत मजाक उड़ावत रहे हो। 2.5 फुट के हयू, 5 किलो खायू, 2.5-3 किलो मेकअप पोतत बाटियो, हई करत बाटियो, हऊ करत बाटियो। अब भगवान बनाए होइहैं तो काव सोचे होइहैं, हम केका बनाई दिहन। तब अब काहे भोकार छोड़ के रोवत हो ए कल्लू? अरे अब काव कही ए फुलगेना, हमार मतिया मरी रही तब दादा। अरे कल्लू, तो केहू में एतनो कमी ना निकार दियावल करो कि उ तुहे अपने जिंदगी से निकार दिए। लेकिन फुलगेना, प्यार तुहू किहे रहिउ हमसे, जब हम देखे रहन तुहे तो तुहू हमहू देखे रहिउ, जानिउ कि नाई? अरे कल्लू, इत्तेफाक रहा कि तू पसंद आई गए रहे, तुहसे मोहब्बत होई गए रहा, हमार बुद्धि भ्रष्ट होई गए रहा वतना देर खत्ती। सबर करो ए कल्लू भैया। तब मने ई सबर नाई हो तब का होए? अबहिन ले तोहार हम मुँह नाई फोरेन। यार, तब तू हमरे ऊपर काहे गुस्सात हो बाऊ? करत धरत तुहे नाई बनत बा तो हमरे ऊपर काहे कुल गुस्सा उतार देत हव आपन यार? अरे का भय, अबहिन वह दिना तो तू कहत रहे हो कि पसंद आइब हमहू केहू के, तो का भय, केहू मिला नाई का? कहत रहे हो कि यह फैशन वाली दुनिया में केहू तो हमार सादगी पसंद आई। फुलगेना, इतनी बड़ी सजा हम्मे तू काहे देत बाटियो? हमार गलतियो तो बताओ। तोहार गलती यह है कि तू हमरे मम्मी के पसंद नाई हो। अरे यार, तो तुहे तो हई, तुहे तो सोचे विचारे के चाही भाई। अरे सात जन्म तोहरे साथे गुजारे क है, जिए क है तोहरे साथे, मरे क है तोहरे साथे, जिंदगी पूरा तोहरे साथे बितावे क है, तो तोहरे मम्मी के पसंद ना पसंद रहे का मतलब है हो? का तोहरे अम्मा से हम्मे शादी करे क है? फुलगेना, कसम खा रहा हूँ अपने गुरु घंटाल की, तुम्हारे अलावा कभी किसी को नहीं देखा। और कसम है 33 करोड़ देवी देवताओं की, मैं तुम्हें ऐसे ही चाहता रहूंगा और जिंदगी भर चाहता रहूंगा फुलगेना। मैंने तुम्हारे अलावा किसी को नहीं चाहा फुलगेना, तुम बात को समझो। तो हम अपन ई गलती मानित है कि हम तुम्हें कब्बो कब्बो ठंडा के बोतल में पानी भर के ठंडवा के पियाई दिए होई, लेकिन वो फुलगेना ठंडा नाई रहा, वो हमार प्यार रहा फुलगेना। वो अनजाने में हमसे पाप भवा, वो अनजाने में भवा रहा, ओकरे खत्ती हम तुमसे क्षमा प्रार्थी है फुलगेना, ओकरे खत्ती हम्मे इतनी बड़ी सजा ना दियो। और यह कुल के गलती के क्षमा मांगित है, एकर प्रायश्चित करे खत्ती हम तोहरे भुसैला महिया चानी का अंगूठी धया ही फुलगेना। और जाओ तू ओका लई लियो और पहिले घत खुश होई जाओ फुलगेना। हे भैया, मौका मिला है, चौका मार देत है।